और गाड़ पे चलत है भैया आपके लगा? गाड़ पे ना कहा जात है, गूगल पे कहा जात है। अरे वाह भैया, थोड़ा इंग्लिश कमजोर है यार। हाँ, चलत है। बिहाड़ा तो बन गा भैया। अपने बेवड़ा लौंडा से कह दी धाने के बिया जाए ले आवे। अब बोए दे जल्दी जल्दी, तैयार होइ जाए यार, बिया के सीजन आइगा है। बोल दी। यह देखो, यह परा है। हम मरा जाए खेते में यह काम करत करत, यह हियाँ परा सुसुआत है। इ नाय के चली मदद कराई। धाने के बिया मंगावे के रहा, जाओ लेके आओ। तो तू ना लाई पावत हो? मने खात नाई हो, हम ही थरिया थरिया के ले खाई लीत है। तो खाई थे तो नखड़ा इतना ना झेल सकत हो, जाओ ले आओ, आया हन परदेस मने अब हमार बैठे के उमर है, और फिर भी जाए त खेते में काम करित है, ना कि जाए ले आए के बिया हुआ, कम से कम मदद तो करवाई ली खेतवा में चल के। कुछ नाई काम करत है ससुर, जा बिया लेके आ हुआँ। अच्छा, अच्छा, जा तू खा पियो, हम तोली बिया लेके आए थे, जा। ना आवा तो देख ले आज। अरे आ जाई, जाओ तू। धान बीज जाई लावे, परदेस से आए हैं हमार पास। और रामू भाई, का हाल है? भैया मस्त है, अपने बताओ। बस बढ़िया, कहिया आए हो? बस कल ही आए ना यार। का बात, बहुत परेशान लागत हो यार। अरे परेशान ही हन हम यार, हम परदेस से आयन है, हम चला नाई चाहित है। और तुलसीपुर कहिन बप्पा हमरे कि जाओ बीज ले आओ धाने के, और हमार पानी कइ दे, हम डोलावा नाई चाहित। अरे हमरो बप्पा कहिन ना बीज ले आओ, तो हम बताई का करेन? का करे? अरे हम मोबाइल में ऑर्डर कइ दिहन और तीसरे लोग आइगा गाँव में यहाँ दिए, यही पे ऑर्डर कइ दिया करो। बे? हाँ, तारो बप्पा तो खुश रहिहैं तूसे। बे? हाँ, देखा था? कौन भैया? यही फ्लिपकार्ट पे यहाँ। अच्छा। हाँ। तो भैया एक ठो हमरो कइ दो ऑर्डर यार। अरे लाओ कइ दी थे। हाँ, तब घर बैठे मिले तो हुआँ का परेशान हो? हाँ। अरे होइगा, अब काल परसों तक आई जाई। तार बप्पा तुझसे खुश रही हमेशा। बस, बस भैया, बहुत बहुत thank you भैया। धन्यवाद। और? मस्त है भैया, मस्त। चलो ठीक है, फिर जाई थे, हाँ? ठीक है। यार, लोकेशन तो यही बतावत है, फोन लगा दे। हेलो भैया, ऑर्डर करे ओड़ा बिया के, धानी के बिया। हाँ, हाँ, ई रोडे पे खड़ा ना, आओ, ले जाओ। ठीक। कहाँ मरि गई घामे में खड़िया, खड़िया हम्मे। अरे भैया, डिलीवरी वाले आपे हुआ? हाँ, हम ही हुई, मरी कहाँ जोरा अभी तक के? ज्यादा चिपेर चिपेर ना करो तो मारा मुँह फूट जाई, लाओ धान के बीज दियो इधर। बीज दियो। तुम्हें ना है। ओ, गाड़ पे चलत है भैया आपके लगा? गाड़ पे ना कहा जाता है, गूगल पे कहा जाता है। अरे वाह भैया, थोड़ा इंग्लिश कमजोर है यार। हाँ, चलत है। हाँ, लाओ दियो। कै रुपया का है? अरे, 442 रुपया का है। लाओ। चलो, स्कैनर। होइगा भैया। रुक जा भाई, पहुँचा ना आए है। हाँ, पहुँच गया, पहुँच गया। आंधर हो, अंधरान रहत हो एकदम। चला जाए, वो कंटाम मारब ना। गउँवा में आए हो हमरे, फोर फार रख देबे, चला जा। गउँवे में तो हन बे। देखियो, बिना कहीं आए, कहीं गए, धान के बीज मंगाए लिहन, के जाए हुआँ तुलसीपुर घामे मइहाँ, हमरे घर बैठे तब सामान मिलत है। आज बप्पो हमरे खुश होइ जइहैं। ल्यो बप्पा, ले आएन धान के बीज। अरे हुआँ बियाड़ा खेत सुखाइगा, पानी चलान, अब तहार बीज आवा है। अरे तब कहाँ 10 मिनट में यहाँ मंगाए लिहन, मने खनवा खाए तो नाहीं खाए भी। खाए वाए कब्बे नहीं बैठा हन हम। अच्छा तो होइ जात है, 2-4 मिनट लेट होइ जात है। गलती होइ जात है। सुनो, जाओ ढकेलुआ के यहाँ से हेंगा मांग लाओ, जब तक हम बीवा भेजित है। अच्छा, अच्छा, ठीक है। अरे भैया, ढकेल लो। हाँ भैया, कौन मरी गए सुबह सुबह यहाँ फूकने फूकत है? अरे भैया, बप्पा हमरे हेंगा मांगिन ना, दे दियो। हमहू तो ना कुदरा ले, तोरा पकड़ जाओ, जा खान का हम दिन ना। अरे तब नाय दिन ना तो उनके बात, हमार बात है, दे दो। ना, हम ना देबे। ना देबो? हाँ। आयो घर आप कुदरवा ले, तब से कुदरवे लेके खेदा। चले बिहई दी भैया बिया, गाँव भर के तो होइगा, सभे बोए चुके, हमरे पिछड़ा है। लाओ बोए दी जल्दी जल्दी, बिहई दी। ई सब का मंगाइल है ससुर? ई का लइके आवा है? देखत हो, भूसा भरवाए लेके आवा है वहाँ। आवे दे आज उनका, ते लट्ठे लट्ठ तूरित है आज। आवे दे। ई काहे रोवत है रे? अरे मैं हंगवा नाहीं देहेन है। रोऊ नहीं, कह नहीं। इधर ही आओ, इधर ही आ। ई का लइके आओ, देखो, ई का हुए? ई का लइके आ? अरे, ई ऑनलाइन वह मंगवाए सा मटनुआ। मटनुआ? हाँ। तू ऑनलाइन के वो हो गया है बहुत। ऑनलाइन, ई ऑनलाइन में है सब मंगावत हो? अरे, हम जात रहन बजरिए के यहाँ, तू आवत चिपिर चिपिर कहत है कि ऑनलाइन कइ दो, घर पहुँच जाई, तो हम होका थोड़ा आराम से न। तू हमें बर्बाद कर दियो। अब का बताई, बर्बाद कर दियो। तो निकर, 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 निकर हमारे घर से निकर। निकर ससुर नहीं के तो हुक्का आयो, नजर ना आयो अब। मारत तहर अब्बे। ये मटन्नू, ये हाथी के सूंड़ हमें कहिन ऑनलाइन ऑर्डर कर दो। अरे बाप रे बाप, ऑनलाइन ऑर्डर करवाए के हमें घर से निकलवाए देस। बाप हमार मार भगाए देस घर से। मिले आज इनका हड्डी हड्डी तूर देबे। ऐसे मिली ना, पहले फोन लगाई अब। आइडिया है दिमाग में। हेलो, अरे भैया कहाँ हो? डल्ला पे बैठा हो, कौने केकरे? अच्छा, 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 आइत है, आइत है। तो यार, हम सोचे ना तुका आज हम पार्टी दे दी। परदेसवा से आन तुका पार्टियो ना दिहन ना। हाँ, हाँ, तो आइत है, चलो मोटरसाइकिल व्यवस्था करे रहो, चलो तुका हम नथुनिया मोड़ो पियाए लाई बढ़िया से ना। हाँ, आइत है, आइत है, वहीं रहो। का बात है सैया जो का होई का, आज हम नथुनिया मोड़ पार्टी करे बुलावत है रे बाप। अब्बे हुआँ जावे समोसा वमोसा खइबे। चलो फिर। गंगा दिला। अरे गैड़ा के रे, तू हमें ऑनलाइन, भैया। मैं ऑनलाइन करवाइन ना, ऑनलाइन मंगवाइन ना हुआ। सूढ़ गत हैं, घर से हमार तलाक करवाए देहेन। हमरे पर विद्वान है, यहू लागत है भूसी उसी आइगा है सार में के। मार दीस एक सोटा इधर।